आज तुहूँ जाने गोलू, आज का है? आज तो मंगल रहा। मंगल तो, वो तो मान ले हइये आहे मंगल। मंगल तो पहिले से आहे। और कुछ जाने? और तो कुछ नहीं जाने ना यार। अरे मोर बप्पैया, इतने तू मरबा भर ना करा बस। जनते उजते कुछ नहीं कहते, मरबा न करे। काहे मारे? आज जान ले कि 25 साल बाद चंद्र ग्रहण परल। अरे चंद्र ग्रहण ना रे भाई, कल सूर्य ग्रहण परल है। आधा धुंध सूर्य ग्रहण परी आज। तो एहमा का होता है? अरे, एहमा नहीं जानते का होता है? एहमा खाना पीना सूंघे नहीं होता है। यह का है? अरे, जान ले कि राहु केत लगा रहते एहमा। हुआ ना, सूरज का लील हस लेत। राहु केत तो मलीवा के लाग रहा, दुइ ठे लड़किया रहे एहमा, हम उनका सुने रहे, इनका तो सुने नहीं रहे। वाह, वाह यार, नहीं जानते तू वो का। राहु केत दूसर आय, ये दूसर आय। एहमा जे खाना खा ले, पानी पी ले, और घर से बाहर निकल आवे तो चुंगुर गिर जात है। बरारी, बरारी, ये तान, ये सुबेरे तो खाना वाना खाए तो नहीं? अबे तो नहीं खाना यार। अरे भले नहीं खाए, जान ले कि संझे मिली, गाड़ी ओड़ी ये बिल्कुल ले। एमा खाना पीना देखे नहीं होता जब तक सूदक का जान ले। बाहर निकल आवा घामे मुहारे से। इंसान तो मर जावा यार। अरे बस तू जाना हम का जानी, सोचा जे घामे निकल आवा तो बरर जात है, टिंघर जात है, दुना ही जात। आज देखे, आज देखे किताने बर्रे चरे टिहुरे बगी ही। हाँ, जा देख ले, आँखी से देखे बहिने, कौनो देखाइए। देखाइए बहिने, नहीं ठीक। बैठे हैं रोडे किनारे आए हमन, देखा कौनो होई नहीं, यही कइली। तो कहबे कि हल होइया का होइया, इतना बड़ा पाप होत है हमार। हम हईन पचे नहीं खन ना। हम पचेन से बचे हन, सुबेरे से बैठे हन महुआ तरी। या देखा, महुआ तरी। या देख। या। नहीं जान ले कि चुंगुर जाई, ते घाम के परछाई पड़ जाई। यहीं से, ए, ये महुआ के पेड़ है। हाँ। अरे, ये महुआ था। महुआ या भले नहीं परा था, डोरी परी कुछ देर बाद। बाहर निकले पाए से। यहीं से हम बचेन बैला हन सुबह से। अब घाम आई तो बाहर जा नहीं सकता है। एक ग्रहण परा तो ये कहिए फाट ही होती है सकल। हाँ, ये फाट के बूढ़ के तो आवे करे। ये बूढ़ गया तो फाट जाता है बूढ़ के। मने ऐसे मनई फाट जाता। अरे भाई, ऐसा है, ऐसा होते हैं माँ। हाँ, जान वो ले। देखा फाटा जाला। वाह। एक तो दम फाट के मिट्टी झुराए गए। ग्रहण पड़ता है। ग्रहण, ग्रहण के असर धीमे धीमे पड़ता है। अरे धीमे धीमे जान ले। एक एक नहीं। ये 25 साल बाद आया सब पड़ा। महा ग्रहण पड़ा। कहीं एक साल पड़ा तो अंधेर हो गया है। हाँ, सब कहीं के घाम लागे लागी। नहीं, एक बार सुने रहन कि ग्रहण परी त 15 दिन अंजोरे न होई। अंजोर न होई। वो भूल गया अंजोर, अब की अंजोर न होई 15 रोज। हाँ, ऐसन वाला यार। सोब कबार। वही के फिर देखा जी, जब नींद लगी है। अरे, अब 15 दिन घाम गई, तब कहाँ जाबे? भाई यार, हमारा भूखन पियासन। गाँव तो जरी नहीं है। अब वो तो है ही ना है। हाँ। का कीन जाए हुमा? देखे, यह उधेसबा अबल्ला है का? यह उधेसबा या है को आई या? समझ में नहीं आवत है। अरे या मोर पैया या इन तना कस गई कहेन, ये ओहिन के वजह से होई या इन तना होई या होई। का उधेस या का होई या? अरे का बताई, आय आय हो। का होई या? अरे घर वाले बहुत बरजिन पर का बताई, एक ठे गाय छुटाई गई रही। अरे गाय के पीछे जिंदगी बर्बाद कई दे हो अवधेश। त आज कहत हउआ चंद्र ग्रहण आय। अरे चंद्र नहीं बा, कल सूर्य ग्रहण अरे आया। हाँ, उहा है, त गयन घामे में त जैसे खूंटा लचक के हुआ करे गयन, तैसे को जानी का होई गए हैं गुठुआ। अरे, अरे, बता, तुमका हम कल बताए रहन कि घर के बाहर न निकले। रहाइश त पड़ता नहीं एक सेकंड। हाँ, कि घर के बाहर न निकली, थोका गदेलत होई गए, तू पेटकुइया करते है। अब हुआ गईबा धनहा में दूसरे के जार रही, तो कहीं बांध ले नहीं, हम फिर लबे दवाई मारब। के के खेते में घुसी रही उधेर गाय? अरे उन्हीं मुसई खेते में। उनके खेते में घुसी रही, वो तो पहले से निपुरे आई। का होइया? का होइया रहा? अरे, उ सीकल खाए गए रहे, पर साल के बात ही आई है। हाँ। गर्मी हमारे बगीचा में गए सीकल खाए। चार जन रहे, चार जन। चार जन। हाँ। जान ले कि चढ़ के मुसई सीकल खाए। हाँ। चढ़ तक ही ऊपर गए। हाँ। कहीं कि सीकल बड़कवा है हमारे। सीकल लाई के नीचे आए, कुली देह निपुरी गए। हाँ। तू का लबेद्धा तुमका मरी? ओ धमकी देत रहे कि हम लबेद्धा मारब, नहीं गाय हाँक ले। तू लबेद्धा मरते रह जाई, जान ले कि लबेद्धा मार ना पाई कब। सबसे बड़ी दिक्कत यह है कि जब ये चिंगुरी गए, एकर दवाई नहीं होती। दवाई बिल्कुल नहीं होती है। दवाई बनी नहीं आए एकर, जान ले कि को ठीक नहीं होत हाल से। त का करी यार एकर? जान ले कि अब आपन आदमी आए, भाई परिवार आए, तो कहाँ लाई जाब, दिखाओ डॉक्टर साहब, ठीक है हुई या बनी हो, लेकिन है तो मुश्किल है, मुश्किल ये बात है। कौने डॉक्टरी में अच्छा दवाई करत हैं? अरे जहाँ लई जाबे झोला छाप बाने की, वो ठीक कर पाई, बाकी बुद्धिमान नहीं जानत आए। अरे झोला छाप वाले कहाँ उल्टा सीधा ना सुई लगा दे यार। उल्टा सीधे में ठीक है हो, ये सीध सीध ना हो, जान ले ये बहुत बड़ा हुआ लाग, का कहा थे का दोष। हाँ, ये जान ले अब। चला, अब लाई चली इनका, हाँ, लाई जाए पड़ी, लाई तो जाए पड़ी। चला।